ए दखिनहा, ए ललका, चलबू ना बजरिया? आज धनतेरस हुए, चला जाए, कुछ लिहे लावा जाए। देखो, वनाती नाई है, अब्बे जो चली जाब, त यह कहिए कि बड़की जिज्जी गोहरौती नाई, हमरे लोग बड़की जिज्जी का हर एक काम काज में गोहरावा जात है। अब सब तैयार का करिए इनके मुहारे खड़ी होई के? सिया राम आए अवध नगरिया, दीपावली मनाओ सखिया। हे जीजी, तू ही गोहरावत रहू का? हाँ, तर त्योहार के दिन है, मूड ना खराब करो। आज धनतेरस है, खोपड़ी खराब हो जाए तो कुछ ना कुछ बोलिन दियब। कब्बे नहीं से नटई फार फार गोहराई, त का जानी कौने बिल में वरान रहू कि सुनात नहीं रहा तोहरे पचन का। अरे हे जीजी, का बताई, सबेरा सबेरे ये तरह काम है, ये तरह काम है। आज धनतेरस हुए, कुल झाड़त पोछत रहन, पुरान दियाली हेरत रहन जलावे खातिर। हो लियो, तो मने का हम सब तैयार हन, पछला हवे तोहरे लोग के मुहारे आई खड़ी हन। अरे जाए देती जीजी, मने आज त त्योहार एक दिन है, आजो तू बजबू। अच्छा चलो, सारी गलती होई गए, कौने विधि आए रही बतैबू ना? चलो ठीक है ललका, तोहरे कहे गुस्सा थूक दीत है। जानत ही आज धनतेरस हुए, तो हमार पतोहिया कहिस, ए अम्मा, कुकुर लियत आयु। हाँ, वो करिया कलर के कुकुर लेके आयु। आजकल सबके घर में करिया कलर के कुकुर है। तो यही मारे ललका दखिनहा कहत रहन, चलाओ, तहरे लोग के पसंद बड़ी नीक है, चलो हमें कौनो कुकुर पसंद कराए लाओ ना, तो चलो चला जाए बजरिया, दियर ना करो। हे जीजी, ओका कुकुर नहीं बोला जात है, कुक्कर बोला जात है, कुक्कर। अरे वह जवन बोला जात है तुवन, अब चलबू कि यही मैं आबू? चलो जीजी, चला जात है। अरे आज है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। अरे रे रे सजना मेरा आज पगलाया है। जीजी आज बड़ा खुश हईन, लागत है आज भाई साहब कौनो इनाम दे दिहे हैं। ये ललकी सुन तौ, ऐसे बड़की जीजी बर्तनवा के दुकान पर इंसल्ट कराए दी हैं, का जाने रही। तो का करा जाए जीजी, कुछ बोली नहीं सका जात है, जानी कि नहीं, नाई बाजे लगी हैं। हैं, कुछ रहत वहत है उनके तो लाइक they दिया थीन खाए पिए वाला, जैसे भिंडी भय, कोहड़ौरी भय, कुछ भी, तो यही मारे उनके सुने के पड़ी। अच्छा चलो चुपाई मारी के देखा जात है। ये ललकी दखिनही, चल यह वाले बर्तनवा के दुकनिया चला जाए। कितना बड़ी के दुकान के खोल लिहिस है। ओहो देखवा, इंग्लिश में कुछ लिखा है, इंग्लिश में। लागत है यही मिली करिक्का कुकुरवा। चल चले, इंग्लिश में लिखा है। देखे रहे कि नाही ललका, हम कहे रहेन, बड़की जीजी मरिया इंसल्ट कराए के नकिया मुछिया कटवाए डारेन। अब इंग्लिश का जानी का हुए। अरे चुपाई मरती जीजी, चलती अंदरवा चला जात। ए चल रे ललकी दखिनही, चल अंदरवा चला जाई, एकरे होई बर्तनवा। हाँ जीजी चलबू अगवा, ऐसे अंदरवा हलू तबे तो हला जाई। ए काचे वाचे के दरवाजा लाग है, बाहु बढ़िया दुकान ही। हे रे ललकी देख कितनी बड़ी दुकान है, कितना मेर बर्तन धरा है। हाँ जीजी दुकान ना हुए, ई शोरूम हुए बर्तने के, मॉल मॉल बोला जात है। हाँ, बताइए, आपको क्या चाहिए, क्या दिखाऊं? हे, ई मनइवा के मुहा देखो जैसे चिड़िया। आप मेरा मुंह देखने आई है या बर्तन खरीदने? अरे जीजी, ये मेर काहे बोलत हूँ? रिसिया ना पर के मनइवा देखती नहीं। अब दामो तो काम ना कम करे। अरे रहा दे भैया सारी, हमें कुकुर चाहिए करिया कलर के, दिखा देता। और प्रीति कंपनी के दिखाया, प्रीति कंपनी के। क्या बोली बहन जी, आपको कुकुर चाहिए प्रीति कंपनी का? बहन जी, यहाँ कुकुर नहीं मिलता है, यहाँ बर्तन मिलते हैं। आप थोड़ा आगे जाइए, उधर मिलते हैं। अरे नहीं भाई साहब, इन्हें बोलना नहीं आता, हमें कुकर चाहिए और प्रेस्टीज कंपनी का बोल रही हैं। वहाँ जौन ललका बहिनी बोलेन, का जनी का हो, तू कितना साल से दुकनिया चलावत है भैया? हैं, तोरे कुछ समझे में नहीं आवत है। 10 साल से चला रहा हूँ दुकान, पर आप जैसे कोई कस्टमर नहीं आए ना, इसीलिए मैं नहीं समझ पा रहा हूँ। गंवार कहीं की, दिखा रहा हूँ। हे जीजी, तनी चुप रहा करो। देखा ओका तू बोल दी हुए, कतना रिसिया परा है। ये ललकई, फिर सही वकर मुहा चिड़िया निहाइन रहा। चुप रहते तो हूँ जीजी, तू हूँ है। ये लीजिए बहन जी, प्रेस्टीज का ब्लैक कलर का कुकर। हाँ, ये नॉन स्टिक कुकर है। देख रे ललकी दखिनही, केतना सुंदर कुकुर लागत है, करिया कलर का है। आ ऊपर से नान फिट वाला है, जौन हमार पतोहिया कहे रही। हाँ जीजी, बढ़िया सुंदर है, ले लियो। ए भाई साहब, पर ई कुकरवा ई तनी काव कहा जात है, गहिरैया मा ई तनी चकलैया मा तनी कम है भैया। यतरा मा हमरे ना अटे खाए का। यतना कुकर के भतवा तो हम ही अकेले खाए जाब। एक ठो हमार बेटवा पतुआ है, एक ठो में मनसेधू है। और मनी तनी चकलैया में तनी ज्यादा कुकरवा बड़ा तनी दिखावा भैया। ओह, सॉरी, सॉरी, मुझे आपको देखी के जान जाना चाहिए था कि मने तू यह कुकर के भतवा तो फुरे अकेले खाए लेबू। तहार साइजियो देख के बहन जी हम कुकर नाय लायन, सॉरी। जाई थे दूसर लेके आई थे, रुकी रहो, तोहरे साइज के कुकर। हाँ, हाँ भैया, हमरे साइज के कुकर लेके आवा। का जनी कहाँ से मनई चला आवत है। आज तर त्योहार के दिन है, मारत लागत बोहनी खराब कर दिया, पछलहरवा उठ के चली आइन है तीनों मिली। ये ललकी, ना हुए तै ले लिए, तोरे छोटे के परिवार हो, सुंदर लागत है। नाही जीजी, हमरे इतना पैसा नाही ना, महंग मिलत है हमरे है कुकर, का करब हम? हे जीजी, हम लियबे हन, जौन लोटवा निहाइन आजकल कुकर चला है, लोटवा वाली डिजाइनिया के, ऊ कुकर हमार लिए के मन कहत है। अबे आवे एका तो कही। ये ले, ये देखिए बहन जी, आपके साइज का कुकर है। इसमें 15 लोगों का चावल दाल बनता है। हाँ, मतलब जो ज़्यादा खाने वाले हैं उनका, और बाकी तो 20 लोग आराम से खा सकते हैं, नॉर्मल खाने वाले। अब आप डिसाइड कर लीजिए कौन सा लेना है। हाँ भैया, ई कुकुर हमरे मन के है। देख रे ललकी, अट जाए ना? अरे हाँ जीजी, अट जाए, मने केतना मने खवइबे ही। अपने तो घरा भर खाबो, अट जाए, बहुत बड़ा है ई कुकर है, 10 लीटर वाला जानो कुकर लाइक they दिहिस है। हाँ, हाँ, जी, जी, आप सही बोल रही है, 10 लीटर का कुकर है ये। हे भैया, तनी जौन लोटवा वाला डिजाइनिया वाला कुकरवा हुअत है, वका हमें लाई दिया, 5 लीटर के लाई दिया, हमरे ज्यादा परानी नाई है ना, चाहे 3 लीटर के मिल जाई तब चली। अच्छा, लोटा वाली डिजाइन का आपको कुकर चाहिए? ठीक है, लाता हूँ, लाता हूँ। एक से एक नमूने आके खड़े हो गए हैं। लोटा वाला चाहिए, कराही वाला चाहिए, किसी को चाकल चाहिए। यह कुकरवा ले लीत है, बड़ा नीक लागत है। अबे दखिनहो कुकरवा आइ जाए, तब मोल भाव करावा जाए। ये लीजिए बहन जी, आपका लोटा वाला कुकर देख लीजिए, पकड़ा दीजिए आंटी जी उधर। दहिजरू पूत नहीं के, कुल चीज तहार हमें सही लाग। ई आंटी जी काहे तू हमें कहो, हमें ई चीज बहुत बेकार लाग। हम तोहार आंटी जी देखाई थे, बूढ़ होई गए हैं। सॉरी, सॉरी, आंटी जी गलती से निकल गया। बहन जी, दीदी जी, हाँ, साली जी, ठीक है, आप अपना कुकर देखिए। देखो ललका, कुकरवा सही है? सही है जीजी, जवन सुंदर है, ले लियो यही का, फिक्स फाइनल कह दियो, ज्यादा देखो ताको ना। ये भाई साहब, हम ये कुकरवा लियब, एकर दाम दुकाम ढंग से लगा लियो, लेके चली घरे, बहुत काम है, दिए ना बारेक है। हाँ, तो बड़े वाले का है 3000 रुपये और आपका है 700 रुपये, क्योंकि आपका 3 लीटर का कुकर है। दोनों ही कुकर प्रेस्टीज के हैं, बढ़िया कंपनी है। साल भर की गारंटी वारंटी देंगे, टूटेगा फाटेगा लाके बदल देना। का कहा भैया, 3000 के हमार कुकरवा बतावत है? अरे राम, अरे राम, 500-700 कहे होता तो ठीक होइ जात। 3000 रुपया का, एतना म तो कौनो हम गहना बनवाई लेतन, चाहे पायल ले लेतन भारी, जौन एक तू कुकर दिया था। बहन जी देखिए, लेना हो तो लीजिए, हमारा दिमाग मत खराब कीजिए। कब से आप आई हैं बकर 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 करके हमारा पूरा दिमाग खराब कर डाली हैं सुबह सुबह बोहनी के टाइम। और आप लोग इतनी सुबह आ क्यों गई हैं, मुझे ये नहीं समझ आता है। कुकर लेंगी 10 लीटर का, पैसा देंगी 1 लीटर का, समझी कि नहीं? वो देखो उतना छोटा ले लो, 800 रुपये आपको भी लगा देंगे हम, डिस्काउंट करके ही बोले हैं, दिवाली का सेल चल रहा है। और प्रेस्टीज का कुकर लेंगी। तेरी ललकी कैसे टपर टपर बोलत है, एका लागत है बेचे के आए हैं सामान। हड्डी गड़ऊ नहीं के, तहार एक्को चीजिया ना बिकाए का जाने रहे। तहार चाल चलन नहीं के ठीक है। तहरे कुकर मा, तोरे दुकान मा ऐसे कुकुर धरा रह जाए, भवानी गाड़ू कहूँ के। देखिए, पहले आप ढंग से बोलिए, समझे कि नहीं? हम इज्जत से बात कर रहे हैं, आप भी इज्जत से बात कीजिए। अच्छा, कुछ तो इसका कम कर दीजिए भाई साहब। बहन जी, 4000 का कुकर मिलता है 10 लीटर का प्रेस्टीज का, आप कहीं भी दुकान पर पता कर लीजिए। हमने सेल चल रहा है दिवाली का, इसलिए 1000 डिस्काउंट करके आपको 3000 बताई है। इससे कम नहीं होगा, आपको लेना हो लो, नहीं टाइम मत वेस्ट करो, दरवाजा उधर है। काउ कहे है निपोरी काटू नहीं कहे, दरवाजा उधर है, त का तुहाँ मांदर दिखाई परी थे? तोरे दुकनिया सुरगना परे, तोहार एको चीज ना बेकाए। भवानी काटू को कहे, दखिनहा धइ दे कुकर, चला जाई अंते कहूँ लेवा जाई। हाँ, हाँ, रख दो मेरा कुकर, कोई और ले जाएगा। आप जैसे थर्ड क्लास लोग नहीं आते, ये शोरूम है, आप कहीं नुक्कड़ की दुकान पर ले लीजिए, रखिए हमारा कुकर। हे लाओ, हले, हले, आपन कुकर, अपने डाई ले। हरामखोर कहूँ के, निपोरी काटू, भवानी काटू, तुम्हें भगवती माई उठाए ले जाता है, एको सामान ना बिकाए। अपने मुँह में डाई ले। आप यहाँ से प्लीज चली जाइए, नहीं हम भी कुछ बोल देंगे। जाई थे, तोरे पर धरौआ बैठे खातिर ना आयन है, नास कटाऊ नहीं कहे।